मार डारी यही गोहूँ के खेते मइहाँ। भिन्नहिए आए ना गोहूँ काटे, लेकिन ई बुढ़िया एक्को चक्कर नाई कहे कि जाओ नहाए धोए लियो, फर फरहार कइ लियो, आज हम सप्तमी भूखी हैं। तनिको सोचती नाई है बूढ़ा हमरे बारे में। हे बूढ़ा हे! का हो रे मोटकी, का चिल्लात हियो? अब हम जाइत है घरे, आज हम सप्तमी भूखी हैं, अब वहीं जाबे पूजा पाठ करबे और काली माई शीतला महारानी के यहाँ जलो चढ़ावे जाए के है हम्मे। अरे मोटकनऊ, अबे तू एक्को पहटा काट्यू नाई और जुरते घरे जवासी होई गयू। अरे बुढ़ंचा, एक खेत कटवायू तो का एक्के दिना मइहाँ पूरा खेतवे कटवा डरबो हमसे? बूढ़ा, हमरे मारे पियास के लाग है और जरे जाए कहिया, बिना नहाए धोए हम पनियो न पीबे बाई, अतना जोर हमरे पियास लाग है। बुढ़ंचा नहीं के, तनिको कुछ समझतिउ नाई तू। मोटकनऊ नहीं के, अबहीं एक्को घंटा इन्हें आए नाई भा, और मारे पियास के इनके गटई सुखात है, मरी जात हिन। मोटकनऊ नहीं के, कल्लेन मइहाँ अबहीं बैठ के काटो दुई चार पहटा, नहीं तो फिर ठीक ना खाए। अम्मा, हमसे गोहूँ वोहूँ ना काट जाए, और ज्यादा परेशान करबो तो हम अपने नैहरे चली जाबे। कहो मोटकनऊ, तहार नैहर वैसे पार हुए, जो नैहरे चली जाबो? हे बुढ़ंचा हे, ज्यादा हमसे तउआयो तो ना, बताए देते तुका। हमें हैं न अकेले, हमें कुल पे मोड़े पे उठाए ले भार, और केउ नाई है? तोरे दुई दुई पतोहे और तो हैं, उन्हों सबका लेके आवा करो। सब जनी छाहे छाहे बैठ के मौज करे, और वही मोटका ई घामे घामे मरे, चल के घामे में गोहूँ काटे। यह तू दिन भर बैठ के सुरती मलमल के खाओ, तोरे भूख प्यास तो लागत नाई है, तू तो भूखी है बूढ़ा, तोरे नाई भूख प्यास लागत है, लेकिन हम ना रुक पाइबे, हमरे भूख प्यास लागत है और हम सह नाई पाइब भूख प्यास, हम जाइत है, हम जाइत है बूढ़ा, तू यही झुराओ बैठ के। अरे जाओ मोटकनो जाओ, जो कहूँ बरस जाए ना बदरियात है, तो ई गोहूँ वहूँ हो जाए नास, और जौन दिन भरे में चार थरिया ढकेलत हूँ ना, तब ढकेलो, तब देखी तो कैसे ढकेलबो तू मोटकनो। काव कहियो बूढ़ा, काव कहियो? हमहिन दिन भर ढकेलित है, और जो वे दोनों जनी घर में बैठी हैं, वह नाई खातिन है, वह बयार पी के जियत हिन। अरे जाओ मोटकनो हथियो, तू खाली ना वही झिनकी चमेलिया के इरखा परसन ताप पे मरी जाती रे, उन्हीं दोनों का इतना पटीदारी करती हूँ कि काव बताई। काहे ना मरी जाए बूढ़ा, काहे ना मरी जाए उनके इरखा मइहाँ? हमहिन खाली हिस्सा लेबे, वह दोनों जनी हिस्सा ना ले है, खाली हमरे पेट बड़ा है, उनके सबके पेट नाई है। देखो बूढ़ा, ज्यादा तू हमसे बाजो ना, आज हम खाए पिए हैं नाई, तो हमरे बाजे की हिम्मत नाई है। जब काल खा पियब, तो जतना तहार मन कहे, उतना तू हमसे बाज लिहो। अरे मोटकनऊ, तू जात हियो, तो का हम अकेले मर जाबे? इतना हमरे जागर नाई धरा है बूढ़ पुरनिया मनई के, हम अकेले कुल काट पइबे? काटो और चाहे उखर परो बूढ़ा, हमसे नाई मतलब है। अरे रुक रे मोटकी, रुक, हमहू चलबे। बूढ़ हड्डी लेके हम कतना काट पइबे रे? तो अउतिउ नाई बूढ़ा, का वहीं से बकर बकर करे हयू? चल रे मोटकी चल, हाली हाल चल। चल झिनकी कुछ बनाए हुए खाए पी लीन जाए, तब संझा भरे मइहाँ आवा जाए फिर काटे। अरे मोटकी, चली जा तू घरा में से एक लोटा पानी दे दे तू हमरे। कहो बुढ़ंचा, और तोरे आँखी से केउ नाई देखाई पड़त है? दुई जनी यही घर में बैठी हैं, उनसे नाई मांग पौती है। देखत ही कि तोहरन साथे हम घामे में जर मर के आए हैं, सुतारे बैठियो नाई पाइत हम, देहा से भारी हैं, और तू हमहीं से मांगत हियो, हम ना लाइ देवे पइबे। हम का करी रे मोटकी, हमार कहा केउ मानत हिन? हम जानबूझ के ना ले जाइत है उन्हें सबका अपने साथे, जब वैसे ना जाती तो का करी? वैसे भले तहार कहा नाई मनतिन बूढ़ा, तू वही लायक हयू। तू पहले पर जब खोपड़ी चढ़ाए लिहू, तब तहार कहा केउ मानी है? काल से हमहू ना जाबे, हमहू यही खटिया बिछाए के और आराम से टर मार के सोइबे। और कहाँ गए वे दोनों जनी? अभी दुई दुई जनी हैं, तब नाई काम होए पावत उनका सबके घर के, खाना पानी नाई बनाए पावतिन है। और हम रहन तो घर के खाना पानी करत रहन और खेतवा चली जात रहन काटे निरावे। अब इनका सबके देखो, अभी इनका सबके काम नाई पूर भवा है। का हुआ मार बमकत हू बड़की जिज्जी? के हुआ, के हुआ घर में सोत है, पहले बताओ तो। और ई बताओ बड़की जिज्जी कि घर में कोनो टहल नाई रहत है, अपना तो तू सुबह उठ के निकल लिहू। अब हम सवेरे से काम करत करत थकी जाइत है, दुआरा मुहारा बहारन, साग सब्जी कटवायन, घरिया में के गोबर बहाए के आयन, और गोरुन कहिया कोयर पानी दिहन, अबही का नहा धोए के हम निपटित है बड़की जिज्जी, कि घर में बैठ के सोत नाई रहा। अरे जब अकेले तुहिन कुल तारे दियत रहियो, तो कहाँ गई वह? अरे वह कहाँ गई बेलवा रानी? हम का जानी कि वह कहाँ गई, हम केहू थोड़ा ना मतलब है, हमें जौन करे रहो का हम किहन, अब हम का बैठ के केहू के रखाई कि के का करत है, कहाँ गए, हमें जौन काम रहा हम अपन करीत है। कौन बेलवा रानी बड़की जिज्जी, कौन बेलवा रानी बताओ, ई कौन राजगद्दी सब हमें मार दे दिहा है यू? अब के मार बरसत है बड़की जिज्जी, जौन हम कुछ नाई करीत है, बताओ ई, ई बताओ घूमता हो कि भिन्नहवा से तू खनवे बनावत हियो? नाई, नाई बड़की जिज्जी, वो लड़के हम सोत हैं, है नाई तो। सवेरे से हमहू बाझे हैं बड़की जिज्जी, यही कामे में यहाँ घर के। सब चाय पानी पी, सोका धोएन माजन, फिर नहाए धोए के दाल भात बनाएन, सब्जी बनाएन, और बताओ का करी हम, मर जाई? यह घरे के कमावा करत रहन, कहूँ बहरे से नाई करत रहन कुछ। हे घुंघटा हे, ज्यादा तू हमसे नर्रायो ना, यही घरे में बाझी रहतिउ, खेते मेढ़े केउ नाई देखाई पड़तिउ। हियाँ गोहूँ झुरान परा है, ई बताओ तू सबे न कटबो, त का गउँवा गढ़िया मनई हियाँ काट के गिराए जइहैं खेतवा में अपने, अब बरस जाए तो सारा गोहूँ डाढ़ हो जाए, सड़ जाए वही मइहाँ। का कुल गर्ज हमरे है, मोटकनऊ के, खाली हमहिन खाइत है, और केउ कुछु नाई खात पियत है, लाई काट बीन के धई दियाई, तब तू सबे थरिया थरिया भर लदाओ। हे मोटकनऊ हे, ज्यादा तो लदे उदे कहेउ ना, एक रोटी हम खाइत है, वो पातर का, चार मनई हिस्सा तुहिन अकेले खात हिउ, मोटकनऊ, हाथी से मोटानी हूँ। हाँ? जब चार मनई का हिस्सा खाबो मोटकनौ, तो करबो ना कि दूसर आए करे। हाय रे मोरी मैया, ये हम्मे मोटकनौ कहत ही। का रे घुंघटहौ, तहार कमाई खाइत है रे कि तोरे भतारे कमाई खाइत है? केस तू हम्मे मोटकनौ कहियो, हैं? देखो बड़की जिज्जी, जैसे तू कहबो वैसे सुनबो। यही तोरे आँखी सामने चमेलिया खड़ी है, तुहसे पहले ही बनावत खावत रही हम्मे। पूछ ले, एसे पूछ लियो कि कतना हम खाइत है। बताओ रे चमेलिया, बताओ कतना हम खाइत है। देखो भाई, हम्मे केउ बीच में लइके ना आओ, और बाजो दोनों जनी जतना बाज पाओ। का चमेली जिज्जी बतइहैं, बताओ का चमेली जिज्जी बतइहैं, जब से हम आएन है, तब से हमें तो तुहे परसत खवाइत है, हम नाहीं देखित अपने आँखी कि कतना तू खात हियो। अरे खतम भा तहार सबके नौटंकी, खतम भवा रामायण तहार सबके। अगर खतम होइ गवा हुआ रामायणवा, तो चलो दुई रोटी दइ दियो, खाइ लेई हमहू। का जानी केकरे घर से सब आयु फाट परिउ हमरे घरे, जब देखो तब लड़ते रहत तू सब है। काउ कही, तोहे सबके बीच में है तो हमें बोलहु लायक नाहीं है, जेके बलंग से बोलबे, तेही हमें धाई पटकबो। बाज लियो सब अच्छे का, जितना बाज पाओ उतना बाज लियो, देश दुनिया सब तमाशा देख लिया हमरे घर का। हम कुछ नाहीं जानित है, आज संझा के दोनों जनी चलबो गोहूँ काटवावे, नाहीं तो हम अकेले जाब ना, हमरे अकेले गरज नाहीं परी है। हमें इतना मौका उका नाहीं है, जानू कि नाहीं, हम ना जाए पइबे, हमें सिलाई करे के है, हम सिलाई करके दुई पैसा कमाबे कि जाबे गोहूँ धान कटबे। हाँ? हम मनई वनई ना होई, घामे घामे मरी काटी निराई, तुहे सबका नाहीं चले चाही, केउ यहीं से डोलेउ ना, नहीं तो फिर हमसे बुरा केउ होए ना। अ जुल्फैया, तू कौन बहाना मरबो? तू चलबो कि नाहीं? का हमरे ऊपर इतना भड़कत हू तू, हैं? का हमरे ऊपर इतना भड़कत हू? जे नाहीं करत है, जे नीक है, जे करत है ना, जेही कहिया सब बोलत है। अरे तो जाओ, तुहू जाओ, जाओ कोठरी में, यहाँ दरवाजा बंद करके तुहू सोए जाओ। मोटकनौ तो हइये हईन, कह के तो देबे करिहैं सबका। अरे घुंघटहा तो हइये हईन, और तुहू उनसे कम नाहीं हो, तोहरे काटे लहर नाहीं है जुल्फैया। हाँ? हे बड़की जिज्जी हे, बड़ी हउ तो बड़ी अस रहो, कब्बे से नाहीं देखित तुका कि जौना पावत तौने हम्मे कहत हिउ। अगर हम कुछ बोले नाहीं है तो एकरे मतलब ई नाहीं है कि तू चाहे जौन हम्मे कहो। अरे काव बोलबो तू, काव बोले लायक है कुछ तू? ठीक है, तो हम बोले लायक नाहीं है ना, तो तुहू जाओ ऐसी तैसी और तहार गोहुओ जाए ऐसी तैसी मैया। जाए तो हम ओल्ले के सोइब और जाओ करो, अकेले काटो, मटकाओ। बहुत गुर्रात ही तू दोनों जनी, आज ले लियो हमसे, आज तुहे दोनों इनका उठाए पटके दीत है हम। इनका सबके देखो दादा, घर मा बैठ बैठ खात हिन और ऊपर से गुर्रात हिन और हमें मोटकनौ कहत हिन, इनके कमाई खाइत है हम। लियो, आज हमसे तुहे दोनों जन का केउ बचाए ना पाए, लाए लाए कह के देई हम, और ये सब है हमसे गुर्रात हिन दादा, मोटकनौ भैंसियो कहत हिन। अरे हमार बड़की जिज्जी, छोड़ देउ हमें, अब यही में ना कहबे कब्बो। हाँ बड़की जिज्जी, हाँ, हमें छोड़ देउ बड़की जिज्जी। अरे मोटकी, छोड़ दे रे, यही में ना बौराओ। तू तो कुछ बोलो ना बूढ़ा, चुपाई मारे खड़ी रहो, बताए दीत तुका, नहीं तो हमार दिया बरते है, आग बबूला होत है। इन्हें दोनों जन का छोड़ के ना, नहीं तो तुहिन का हम पटके लाग, बताए दीत है। हाँ? चुपाई मारे हम खड़ी रही दादा, नहीं तो ई मोटकी आज बौराई गई ही, हमहू कहिया मार डारे नहीं सबके साथे। तहार सबका घर मा में से निकले के मन नाहीं कहत है, आ तहार सबका मनोकामना पूरा किहा देथिन मोटका देवी, अब तुहा सबका उठाए पटके दीत है, गोड़ हाथ टूट जाए जब तो यही घर मा बैठे रहो प्लास्टर बांधे। अरे नाहीं हमार बड़की जिज्जी, छोड़ दियो, नाहीं तो हथवा गोड़वा सब टूट जाए बड़की जिज्जी, जिंदगी ना हरूम हो जाए हमार सबके। अरे बड़की जिज्जी छोड़ दियो, अब हम घरहू टहल करबे और चलबे गोहूँ कटवावे संझा से बड़की जिज्जी, छोड़ दियो। नहीं नहीं, केहू जरूरत नहीं है, हमरे इतना जांगर है, चार मनई के हिस्सा खाइत है ना, तो चार मनई के हिस्सा हम कइउ लेबै, तू सब केहू ना चलो, सब यही घर में रहो। लियो, तहार सबका मनोकामना पूरा करे जाइत है। अरे दादा रे दादा, हड्डिया टूट गए, हमार मुड़वो फूट गए दादा। अरे हमार अम्मा हो, अब हम ना बचब, मर जाबे। अरे हमार बप्पा रे बप्पा, मार डारिस ई मोटकी हम्मे। लियो भतार काटी, ले लियो, जाओ अबे घर मा सरो सब है, जाओ अपन कोठरी के दरवाजा बंद करके सो सब, बोला रहो। हाँ?